सुनी, हमरे जियरे क हाल चाल तो ठीके बाटे। कलिया सझवा के बूढ़ा झगड़ा होइ गा हमसे। काहे हमारे जिज्जी, काहे झगड़ा होइ गा है दादा? जनतिउ नाई ललका बहिनी, वो बिटिया के लगे फोन कइके बतुआत हई। हाँ, जब बिटिया नाई हाथ तर के बाटे, हमार ललका हमार बुढ़िया कचुआ दे बाटे, एकदम कचुआ, काव कही राम जाने। जीव के जरन कइ देत है बुढ़ंची। ओकरे ससुइया में नंदिया में झगड़ा भा रहा, तब यहाँ फोन करिस, तब कहत ही बूढ़ा, "चली आ बच्ची, चली आ, छोड़ के चली आ, ससुइया यस बा, वस बा, दुनिया भर के।" हम कहन, "हे बूढ़ा हे, ऐसे हमरो तोहरे में झगड़ा होता, हमहू छोड़ के चली जाई नैहरे, हमार माई बोला ले, तब केस होए? हाँ? अरे बिटियन के और गुण ढंग सिखावे चाही कि हाँ, सिखावे चाही कि बच्ची हो, दुई पात सहि के रह लेवे चाही ससुरारी में, ऐसे ससुरारी रोटी नाई तूरे मिलत है।" ई कुल नाई समझौती ललका बहिनी, खाली बोलावत ही। हम कहन, "बूढ़ा हो, बोलाओ ना, तो अगर उनके सवाल ही तो हम नैहरे चले जाबे का, तो जान लिहो बूढ़ा।" हाँ, आखिर में तू बार बार झगड़ा होई, तू कब तक बोलाइबू बिटिया का? अरे बिटिया कुछ सहि के गहि के, आय? तबे तो रह पाई ससुरारी में। आ तू आदत लगाए हो नैहरे, कुछ हुए भाग जा बिटिया नैहरे में, भाग जा बिटिया नैहरे में। तो ललका यस नाई करे चाहिए। हमहू केहू के बिटिया रहेन, आज पतोह बन गई जानियो, इतना तपस्या नाई हम झेलत हई, ठीक काटत हई। तब का हमारे जिज्जी ऐसे पहिले पहिले गवनवा आ रहे राम जाने, ऐसे हमारे ससुइया के कटुअन सुनावा नंदिया, हैं? देख देख जरा, देख देख जरा, भले लिपस्टिकिया खूब सज धज के तैयार हो जाई, हैं? हमारे जिज्जी रोज झगड़ा करे, हमहू ठान लेन जिज्जी कि हम कहूँ घुसकब नहीं, हम जैसे रही ला वैसे रहब। हाँ, अब वह देख ला जिज्जी नंदी चल गई, अब कत्थुक टेंशन नहीं हमारे जिज्जी, ना रोज ना घर में झगड़ा हुआ था ना बवाल हुआ था, हमहू सास आराम से खुशी खुशी है जानी। नाही ललका बहिनी, तो हमरे बहिनियो यस नाई बाटे। अबहिन हमार नंदिये हैं, ससुरारी चली गई हैं दादा, तबो तबो हमरे सबके जिरगिहाँ लपटियान रहत ही। हमरे जिरगिहाँ तो ज्यादा लपटियान रहती, जाने भगवान। ऐसे अबहिन ये बताओ, ससुइया जौन बाटे हमार बुढ़िया, कुल ई बिटियन का गहना गुरिया बनवा बनवा दिया थी। हमार आजी सास रही, इतना गहना रहा, कम से कम 5-5 तोला तो हंसुली रहा, हंसुली। हैं? बुढ़िया के, हमरे आजी बूढ़ा के बहुत जेवर रहा, हमार आजा बाबा, हमारे बुढ़ऊ बनवाए रहे न, अजऊ बुढ़ऊ बहुत बनवाए रहे, लेकिन हमके सबके हम रहत में रहे नहीं, नहीं तो कुल जे गहनवा बिखइया हमें रहे होती न। अब बुढ़िया रखे बाटे कुल तुरवा तुरवा, बिटिया अइहैं तो झाला बनवइहैं, झुमकी बनवइहैं, कौनो बिटियन के नाकी कील दी, कौनो बेटो कर बेड नतियन के गुजहरा दी, आई गटइया में पहिने वाला दी सोने का। हाँ, मक्खी दी। और राम जाना यही खरते भई गा बवाल। जात रही बिखो लइके तुरुआ बिटियन के बना, हम कहन बूढ़ा खबरदार अगर एक कदम बाहर निकलो, ना कदम काट के धई दिहन तो कहू का मोटका कहत रही। हाँ, तब देख बूढ़ा हौचक के कहीं डराई गई है। कहीं काहे तो हम्मे यस कहे हमार गहना बिखा हुआ, हम चाहे बिटियन के बनवाई, चाहे हम बेची खाई, तोर का जात बा, काहे ते बीचे में बोलत है। हम कहन, हे बूढ़ा, तू आपन गहना बिखा दो, हम नाई रोके जात है ये, लेकिन जौन हमरे आजी क बिखो बाटे, ओका तो बूढ़ा हम देवे नाई दे बिटियन का, पतोहन का हक हो, बताए देत है। हाँ। यह कुल जब धमकी देहन बूढ़ा के, बूढ़ा चल के रखी है गहना बिटिया, तब बूढ़ा झगड़ा करे, माई ते भौजी बतिया काहे माने, काहे माने। हम कहन नंदा खबरदार, जाओ ही अपने सास से लिया, ठीक है? गहना बिखा यहाँ से नाई दे, एक बिखो नाई देवे देब। जितना बूढ़ा के देवे के रहा, हमरे सबके देवे के रहा, हक रहा, उतना पाए चुकी है, हाँ। आवत हुआ बहिन, 1000 रुपया, साड़ी, लड़कन के कपड़ा लत्ता, जौन जरूरत आटा था, चाउर, गेहूं, भेली, पिसान, कुल दई जात है, ठीक है। इतने हक बाटे, ई कहा कि पैसा यहाँ से बोरा बोरा ले जाई और बिखाओ, तो ये कहे हम आर उड़ाई देत हई ना। तब से राम जाने हमार नंदिया रिसियान रही। हम कहें रिसिया, जौन मन कहे तवन कर, हमें जौन बोले के रहा तौन हम बोल देहन। अरे जिज्जी, बहुत अच्छा केहू ऐसे नंदिये हुआ थी, एकदम जकड़ जाती। हमरो सब जिज्जी केहू के नंद होई, लेकिन हमरा सब महतारी साथ तक या गहना नाई मांगन। जौन हमरे माई शादी बियाह हम दई दिहे रही, उहे हम लई लिही हई। और नाई त हम कही थे माई अपने नाती नतनी और अपने नातू है उठा दई दिहे, माई हम में नाते हमरे भगवान बहुत दिहे हैं। हम नाई लेत जिज्जी, हमरे अम्मा दिए थी, लेकिन हम नाई लेत, भौजी जी दवाई दी था। का करब जिज्जी, दूसरा का हक नाई छीनक चाही जानी। अब का करब जिज्जी, दिन में करत हुआ सब आर्टिफिशियल पहिना था। हाँ। अरे ललका बहिना, आज तो गजब का बात होइ गई, दखिनहिया नाई कहूँ उपराती आटे, आय? वस तो कहूँ बैठत रहन, काइन कैसे पता पाए जा, लुब से आ जा। आज दादा 2 घंटा रह गया बैठे, आए नाई। कहाँ रहि गए दादा, कहूँ लफड़ा तो नहीं करती आटे घर? हो सकत है जीजी, मूड़ी बाटे दखिनहिया, कहूँ झगड़ा उगड़ा करे में बझाई होई। अरे जीजी, ये ललका जीजी, तू अकेले अकेले दादा गढ़त मठत है, का बात है? हमें नाई बोलाऊ जीजी हो। अजा दखिनहिया, तोरे तो बात होत रहा दादा कि हियाँ हमरे सब पंचायत करत है, दुई झोंक चार झोंक बतुआत है। आ तोर कउनो अता पता नाई बा, कहन कि हमरा सब कहूँ बैठी त दखिनहिया तुरंत आए जाली, आज कौनो लफड़ा में बाझ गए दादा, कहूँ कुश्ती तो नहीं करत रहे? अरे जीजी, उहे कहा बना, जहाँ चार गदहरा रही है, वहाँ महतारिन के छुट्टी नाई बाटे हमारे जीजी। राम जाने चारों मिले तबाह कर दीन, दो तीन मिले झपड़िया गावत हैं। जानो तो जीजी, कितना सोची तनन के नहवा दहुआए के है, तेल बुकवा कई के है, सुताई उताई के खाना पीना खिया के हमारे जीजी मानती नाई। कुल दौरे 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 लगी हैं, दौरे लगी हैं जीजी। अब कहूँ ठंडी वंडी लाग जाए तो ओकर बप्पा हम बोलिहैं। समझती नाई, जहाँ दू दू कंटा हम कहें सो चुपचाप मार के रजाई में सवा काही। हम कहन अगर यहाँ से कदम बाहर निकाल दिया तो गोड़ तूर के धई दिया, बता दिया था। अरे जा घुघटारा, लड़कन के मारे और एक नाई चाहे ठंडी में दादा, ठंडी में बहुत चोट लागा था जानी, बहुत ही दीवारा थी। अरे आओ बैठा दखिनहा, आओ दुई झोंक बतुआई ला सास नंद का बात। हाँ, जान तई जीजी, तुम ललका जीजी ये करत रहू, हाँ, जानी?